हेलो, हाँ काजू, हाँ यार, जात ही, पेपर हो गया खतम ना, जात ही बुआ खिया, तो बुआ खिया जात ही घूम के आउब 10 दिन में। मम्मी कहिन जा घूम आओ, पेपर खतम हो गया है। हाँ, जात ही बस घूम के चला आउब जल्दी, फिर चले होए। ठीक है, फिर जात ही ना, जल्दी आउबे। No, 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 no. अरे, टूट गए। का भैया? का हो? का? तोहार आँख फूट गए, तू हियाँ नाचत है? का? हाँ, हमार आँख फूट गए। ते सारे पागले गाँव का, हियाँ आँख फूट गई, मने रोवा दे, तू हंसत है, हियाँ नाचत है। का करी, हमार आँख फूट गई। ते सारे पागल। यार, बाबू वाली साइकिलिया चले, चलावा जात तनी के। चलो, ठीक है। चली? चलो। चलाओ, चली। अरे यार, बाबू वाली साइकिलिया कैसे चलावत है निका? अरे, हमको पता नहीं। हैं? हमको ना पता। अच्छा। No, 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 no. ऐसे चलावत जात का? ऐसे चलावत? हमको पता ना है, ऐसे चलावत हूँ। यार, हमरे सहूरे ना बा, कैसे चलाई का हम? तू चला लेते हैं साइकिल? नहीं। ना चला सकते? तो का करी? लागत आए उठा के चलावा जा साइकिल। अच्छा। हाँ। तो एका उठा के चलावा जाई साइकिल। चला फिर। चला, चलावा। कहाँ, का जानी कितना दूर हमारे बुआ घरा बाटे, बड़े पुरवा। जाए देखी, अगो केहू मिले, पूछ ली। कहो भैया। हाँ। पूरा कहाँ ले जाता यार? एक चलाए ले जाते तू यार, उठा ले जाता। अरे यार, चलाए के ना जाते। हैं? ऐसे चलत ऊपर से। अरे यार, सब ये पागल है यार। घिस गए तो चक्का। हाँ, और का? अब तू ना घिस, हम जानते हैं। अरे, एका ऐसे मुड़े पे उठा के लेके चले के चाहिए। हमरे कहते यार, सब चला के लेके जाते हैं, जानते हैं? तोरे कहते लेके जाते हैं, हमरे कहते सब मुड़े पे लेके जाते हैं। ये गाँव में पागल क्या का? पागल गाँव ना हुआ, तू खुदे पागल बाटे। हाँ, जा लइया भैया, तू हाँ, लइया। जा। जा। अपने रास्ते से जा। लइया तू। मम्मी लगे फोन करी का, हियाँ सब पागले दिखा, हम आई कैसे पूछी। लागत है हमरे बेटौना के फोन आवत है का? का भवा बत बुआ खियाँ गवा है, अब फोनो करे लाग तुरंत। हेलो, हाँ अम्मी। हेलो। हाँ अम्मी। का बा भैया? कहाँ भेज दे या अम्मी, हियाँ बुआ घर मिलते ना बा। आए भैया, बुआ घरा कबो गई ना बाटे तू? अब एक से हियाँ पागल मनई मिलत हैं, कहूँ साइकिल ऊपर हियाँ चलावा जात हैं, कहीं साइकिल नीचे, लइके ऊंचा से जाते हैं, हियाँ ऊपर लाद के चलत हैं। हाँ। और केहू कहाँ फूट गया है और नाचत हैं, कहाँ भेज दे या अम्मी? लागत है कतौ दूसरी गाँव में चला गया बेटवा तू। का जानी, कौन गाँव में नमवा है, पूछ लेबे के उसे। ना, नान के रहे तो गए रहे है, लागत है तू भुलाई गया। हाँ अम्मी, यहाँ सब पागले दिखात हैं जहाँ जात ही। पूछ ले के उसे भैया। चला ठीक है, हमें फोन के बताउब जैसे होए ना। हाँ ठीक है। अम्मी, फिर रखा दे भाई, बताए ठीक बा, पहुँच बुआ की तो। ठीक है, रखा अम्मी। जा, रखत है। ठीक है, फिर रखत है। अब जात ही आगे में। दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। कहो भैया, यार तू चड्ढी का ऊपर डाले है? ई चड्ढी ना बा। हाँ। याते मोरी टोपी। अरे यार, ये अंदर पहने यार, अंदरों का पहने है? अंदर कुछ ना पहने। अरे यार, ये तो पागल है यहाँ का यहाँ। अच्छा भैया, बताए दे कि समोसा की दुकान कहाँ बा यार हियाँ? समोसा की दुकान? हाँ यार। बैठा, हम लेके आवत है। हम बैठ लेके आवत है। और का? अरे जल्दी आ, बहुत भूख लगा, ठीक है? ठीक है। यार, तोसे अच्छे मनई ना मिली। अरे, निरहुआ फैन है ही। यार, जा लाओ भैया समोसा, बहुत जोर भूख लगा जानता है। पैसा वैसा देवे वाला है, कहाँ बाटे? पैसा देबे रे? और का? ले, अच्छा, ले ले। अब वही अपन लगे तो खरीद के देबे। ना, ठीक है, कर के दे। 2 रुपये दे। 2 रुपये का समोसा है। 2 रुपये में? हाँ। चार समोसा है। ला फिर लेके आवा यार। यहीं बैठा, हम लेके आवत है। जल्दी आओ, ठीक है? तोसे अच्छा मनई ना मिली हमका। अरे हम अच्छा ही। अरे यार, इतना इसके आसार पगले मिला थे, कोई जहाँ जाता ही। यही तो बैठा। ठीक है, आवा। हाँ। अरे हाँ, सारे वहीं आई पर समोसा चलाई। अरे सार, चला एक ही मनई जना मिला अच्छा। इतनी देर होइ गई सार, कहाँ यहाँ चला गवा? 1 घंटा होइ गया, समोसा ना लाइस, हियाँ हमरे भूख लागा है, लागत पे लिए का हम पैसवा। हियाँ सारन सब होशियार के तो पगले मिला थे। जाते लागत बा हमरे बुआ घर दिखाता है। अब जाते मेरे बुआ किए, हियाँ सब पगले में जाते बताए तो बुआ से। जाई अब का करी, ये सब एक से एक पागल मनई हो जाते। जाई वही चाची बैठी हैं, ये नहीं, जाई पूछ ले कहाँ बाटे, जाई पूछ ले, बतावे जाई। चाची, हमरे फूफा घर कहाँ बा? हमरे फूफा घर? हाँ। कहाँ से आवत है तू? हम बहुत दूरी से आवत है। ऐसे जा, एक ही जा, फिर एक ही से हमू घूम्या, फिर हमू जाया, फिर हमू जाया, फिर ऐसे चला जाया। का नाम ना बा? झकझोरन नाम है। झकझोरन? हाँ। ए, ऐसे चला जा, नहरिया बगलिया तो घर है। अच्छा, अच्छा। हाँ, जा। चला, ठीक है चाची, जाते हैं ना। कुछ ले आ का जब ये बेगिया में? ना आए कुछ ली ना, जैसे बुआ किए जाते नहीं हैं। देता कुछ खा ले, भूखा नहीं। का कपड़ा दीने बस, कपड़ा खाबू? हाँ, दे दे, पहिरबे करब का। नहीं, नहीं, रहे दे। दे दे, हमार बेटवा बेटवा पहिनिए। नहीं, हमारे दो ठे बा तो बतउबे न करब, झूठे के बताए है, जा। रहे दे, हम जाते हैं। जा। लागत हमरे बुआ घर आई है का? वह हमारे फूफा देखा था, अब जाते ही फूफा की है। फूफा से पहले मिली। फूफा, कहाँ तो हियाँ ओलरा है, हुआँ सब पागले बाटे, का गउन हम तोरे? अरे यार, कब आ गया तू? हियाँ पूछे पूछे तावत इतना परेशान हो जात था। तो फोन वोन हमरे लगे कइ लेके रहन तो का? तो हाँ, फोनो ना लागत रहन, घर रहे, तो हम भी कहीं जा घूम आवा। मोबाइल ये चार्ज ना बा, बिना ना लग। हाँ, कहाँ बाटे बुआ ना देखात हियाँ? करे। अरे राजू आया। के? राजू। आवत है। जल्दी आओ, जल्दी आओ, पानी वानी ले आए। हाँ, बहुत अच्छा। पियासा ही, पानी वानी, तई मिठाई उठाई मंगवाए देखो का। मिठाई उठाई लेके आओ। लावत ही। परेशान हो गया होता जानता, इहे एक से एक पागल हैं, कहूँ साइकिल मोड़े लग चलत हैं। हाँ, अब कहूँ आन्हर रहा, सारे जो आँख फूट गया, नाचत रहा। तोका फोन कर लेके रहा, हम चला आए, खुदे लिया आवे। हाँ, सारे एकदम सब पागले मिले। एक ही 2 रुपये लेबे, बस समोसा लावे, भुखार रहे, पैसों माफ पेल दी। यहाँ ऐसे नहीं है, यहाँ फ्रॉड वाला ज्यादा काम बाटे। हाँ, चला फूफा मंगाओ तनी पानी वानी। पानी लेके आओ। ले बेटवा, पानी पी ले। मिठाई लाऊ? मिठाई तो भाई। ई मिठाई है बुआ। मिठाई है, मतलब, आई जा ससुर, जो ना मिले तोरे किए जाई तो। तोरे अम्मा कुछ ना देती, पनियो ना दिए पिए की। फूफा ही मिठाई है। हाँ, खा तो खा, नहीं तो फेंक दे। नहीं, खाए का? फूफा हमें के खाब ना, पानी पानी पिए। पिए पूछे। हाँ, धरा दावा। लई जाए का दई के आओ घरे में। बुआ हो, जाएगा ले जा तू, बस खाना खियाए दो, एक रहा दे। ठीक है। हाँ, पानी वानी पी लेते नहीं छाने, ठीक है? ठीक है। हाँ, रहा दे। आओ फूफा, बताओ फिर। अरे बैगिया में इतना का लेहे है जौन भरा? बस कपड़ा लेहे रहे, हाँ। हम कहे एक आध दो दिन रहा में घूमब, हाँ। तो चला जाओ। हाँ। हाँ। ई तब का आवे? तू जान दा फूफा, हाँ। बुआ बिन ला रहे जौन बरवा खड़ा होए। तो बार खड़ा करे वाला। हाँ। तई जना हीरोइन रहे हमार बुआ। अच्छा। अउ बताई जना चले सब मनई देखे ना। हाँ, हाँ। तोरे अम्मा अरे का हाल बाटे? हमारे अम्मी तो ठीक है, बतावा तू अपन। हमार ठीक है। तो खाना तई खियाऊ दे, बहुत भूखा है जानते, 4 बजे चले है। अरे खाना वाना कुछ बनाए बाटे? हाँ, बनई। लइ जा, दे दे का खाना। जल्दी बनाओ, निकारा पुआ। लावत है। हाँ, लावा। का बने है फुआ? मरचा के सब्जी बनी है। मरचा के सब्जी? और? रोटी बना बा। मरचा के सब्जी खा लेगा तू सभी? और का? अरे रे। उहे मऊ खियउबे? हाँ। अरे जौन खाब उहे तो खियाउब। दाल ओल बनाए होते हैं। दाल ओल हियाँ ना बनते। मरचा के सब्जी भवा। हाँ, और? और ये कहे जौन पेड़वा दिया ही, देखा था? सैजनो पतिया। सैजनो पतिया के सब्जी बनवाई थी। अच्छा। प्रोटीन रहा थे एमा सब में। अच्छा, अच्छा। खाबे सारे मोटाइ गया ब्या। चल, अब पहले देख, जौन अच्छा लागे वो खा। चला फूफा बिन, टाइम बहुत जल्द भूखान लागल, बहुत। भूखान आ तो भयंकर के खा के आए होते हैं। आ जान तो 4 बजे चले, हियाँ सारे पकड़ भेंट हो तो जरा पहुँचिए भाई। हाँ। चला, पहुँच तो गया। हाँ, जाना पहुँच। ले बेटो। ले बेटवा, खाएगा। ई खाना है का बुआ? खाना है, खाए ले। अच्छा, ई का हो बुआ? ई? हाँ। ई आटे ऊ। का हो? रोटी। अच्छा, और ई का हो बुआ? उ सरसों के साग आ। ई साग रोटी है? और का? का बुआ? हाँ, हम तब खाई दिए, तू खा, खा, खा। तू सब पागल है यहाँ का है? अरे यार, खाई ले, नहीं मिलबो ना करे जाओ। अरे फूफा, तू ले खा, अब हम खाओ ना, अब हम जाते घरे, ठीक बा? काहे जाता रहा, काल जाया। इनका जबरदस्ती किया हुआ। खाए थे माई लोग ऐसे नहीं खाए बिना, जौन जौन सामान देता खाए, ई खावा जाता हूँ। हम तो मनाई नहीं, हम तो ना खाई। नहीं। देखा था, इतना मस्त मस्त चीज में डाला गबा, जिंदा जिंदा। हाँ, फूफा, तू ही खा सकत है, बुआ हमारे खा सकत थी, अब हम तो ना खाब, ठीक है? लइ जाइयो रे धाई के अंदर धर। ए बुआ, ये ले जा। पानी एक लोटा हमका दी। ले। ई दे जा, फूफा खाए नहीं। और ना खाइएगा? काहे भी ना खाइए? हम खाए खाना। ले खा ले। हाँ। चल ठीक है बुआ, हम जाते हैं, ठीक है। आज रहा, काल जाया। हाँ। नहीं रहा दा, हम रहब ना, फिर आउबे, ठीक है? मम्मी के अपन लिया के आउबे। चला ठीक है। हाँ। लेकिन अब की खाना खाया? ना, हाँ, खाना हम लेके आओ बुआ, ठीक है? ठीक है, हमें तो खातिर ले आओ। ना है, तू सब ये खात पे का करे, हम होगा खाबे, इसमें जान थे? चला ठीक रोटी है। सब्जी उस तरह खाई थे। जाते हैं। जा, जा बुआ, जा। जा बुआ, तू ही खा गा। जाते फूफा, ठीक है? ठीक है, फिर ले बैग वैग अपन। हाँ, जाते फिर आउबे, ठीक है? ठीक है, कोनो दिक्कत। हाँ, ये पगलन गाँव है पूरा। पहुँच गया, फोन कर दिया। हाँ, ठीक है बुआ, पहुँचे तो फोन करब। ठीक है, जा। हाँ, जाते। जाते मम्मी बताओ अपने, हियाँ सारे सब पगल हैं यहाँ, हमरे बुआ फूफा जौन खाना सारे खात हैं, पाथा ईंटा खाइए और घास खाइए, कहिए साग और रोटी खाते हैं। जात में अम्मी बताउबे, अब हियाँ कबो आऊ ना।